हमार तो कौनो कमो मने नहीं लागत बा बड़की जिज्जी, वही ढकेलुआ के कुल बतिया याद आवत बा। हमार तो मना कहत बा जाई ओकरे महतरिया से कुल बताए देई। अरे दखिनहा, मना लगाओ, जैसे अबहीं 2 घंटवा लगायु है, वैसे 2 घंटा और मना लगाओ। जनतियो नाई, पिछवा दुइ ठो चुगलखोरिनिये जौन है, जनिहे तो हल्ला कइ देहैं। बड़की जिज्जी, मना तो हमरो नाई लागत बा, उहे कुल बतिया हौल हौली आवत बा। केतना कष्ट से महतारी बाप पाल पोस के बड़ा करत है, तन पेट काट के पढ़ावत है, लिखावत है। जब लड़के बड़ा होई जात हैं तो महतारी बाप के कदर नाई करते, कैसे गुल खिलावत हैं। केहू के महतारी बाप नाई चाहते कि हमार लड़का गलत रास्ते पे चला जाए, पूरा कोशिश करत हैं, लेकिन लड़के पढ़के जब बड़ा होई जात है तो वह हाथे से निकर जात हैं। अब देखो ढकेलुआ के कैसे बहिनिया बा, ओका विदेश पठाई दिन पढ़े लिखे का, अब पढ़तिउ बा और पढ़ौतिउ बा सबका। बड़की जिज्जी, ओका विदेश पठाए रहे पढ़े खाती, तो पढ़ाई करबे करे। अरे कुल पढ़ाई पढ़े बा, एमए, बीए, बीएड कुल कई के बैठी बा उ। हाँ दखिनहा, एमए ओमए कई के, बीएड उएड कई के आई ही, तब्बे महतारी बाप कहिया पढ़ावत ही बड़का पढ़ैया। केकर बात करत ही बड़की जिज्जी? केकर बात करत ही? ललका दखिनहा एमए ओमए कई के, बीए उए कई के आए बा? अरे बाप रे बाप, ये चश्मा हमरे पिछवे बाटी, कुल सुनि लिही। केतना धीरे धीरे बोली थी तब इनका कान फटारे का है, जन कान उतेरे रहत ही हरदम, काव के बतुआत बा, काव के नाई बतुआत बा। अरे चश्मा, उहे भुलावन बाबा के बिटियवा, उहे विदेश से पढ़ि के आए बा, तो उहे दखिनहा कहत ही कि एमए बीए कई के आए बा, अपनो पढ़ती बा और सबका पढ़ौतिउ बा। ई एमए ओमए का हुए बड़की जिज्जी? अरे हमहू नाई जनतन एमए ओमए का हुए, केहू से पूछब त बताइब। आई मोटका दुलहिन, कुछ बनाए बनाए के लेके आए हो, खवैबो पियैबो करबो कि वैसे धनवा बैठवैबो? बहुत जोर से भूख लागी बा। भुखिया तो हमरे लाग बाटे, जौन बनाए बनाए के लाए रहे, जौन कुल खतम होई गए। अब बूढ़ा बनवाई के कुछ भेजैबो नाई किही अबहीं। खाई के जहर मरी जाबे ललमुनिया क माई, खाई के जहर मरी जाबे ललमुनिया क माई, तू चली जाबू नैहर, हम चला जाबे ससुरार, ए ललमुनिया क माई। जाओ हमार करठऊ पुतऊ, का जनी कहाँ कुल तू सीखे रहत हो, फलनवा क माई, ढमकवा क माई, ललमुनिया क माई, एक एक गाना बनाए रहत है। यका तो तू जनते है बड़की अम्मा, हम केतना बड़ा गायक हई, खुदे लिखी थे, खुदे गाई थे। यह कुल तू करो करठऊ, और तुहे काव करक बा? यह लिखो, यह गायो, यह गायक बनो, काहे नहीं पढ़े गयो स्कूलवा? आई जाओ मम्मी, तुहू जैसे बाती करत हउ। आज स्कूलवा में छुट्टी बा, तो जाई झाड़ू लगावे खरती। आ एका नाई तुहे देखात बा कि तोहरे सब जनी खरती गरम गरम भुट्टा लेके आए हई। अरे हमार बच्चा, अरे हमार लाला, अरे हमार सोना, नीक किहो तू भुट्टवा हमरे सबका खरती ले आयो। हमरे सबके भुखिया बहुत जोर से लाग रहा। ला, एक ठो हमरे सबका दियो हमार बच्चा, अब पनिया नाई लेके आयो। बड़की अम्मा, हथवा तो दोनों भुट्टवा में बझान बाय, तो पनिया कौने हथवा ले आई? अरे रहै दो, जाए दो हमार बच्चा, पनिया नाई पियब तब्बो चले, भुखिया बहुत जोर से लाग बाय, लाओ दे दो एक ठो भुट्टवा हमरे सबका। अरे सासू अम्मा, तुहू एक ठो लइके खाइ लियो, तोहरो खरती लइके आए हई। आ हमार फुलगेनवा नाई आए बा, हमार फुलगेनवा नाई देखात बा सासू अम्मा। देखत ही बड़का कैसे हमें सासू अम्मा, सासू अम्मा बोलत है, समझा लेना करठऊ कहिया, हमें सासू अम्मा, सासू अम्मा ना बोले। सासू अम्मा ना बोला हमार बेटा, चाची बोलो चाची। जब सासू अम्मा बन जइहैं तब सासू अम्मा बोलो हमार लाला। ठीक है, तू कहत हो तो हम मान जात ही बड़की अम्मा, लेकिन हमार फुलगेनवा कहाँ बा? वहू खरती भुट्टवा लेके आई, बढ़िया मस्त चटाकेदार नींबू और नमक लगाई के। हमार फुलगेनवा नाई खाए तहार उट्टा भुट्टा, लाए हो एकदम चटाकेदार नींबू नमक लगाई के, तू खाई ले, उ नाई खाए। हे बड़की अम्मा, समझा लो हमारे सासू अम्मा कहिया, हमें गुस्सा से बोलत ही, आखिर में ये हमार हक नाई बाटे, हमरे फुलगेनवा कहिया नाई भुट्टा खवा सकित, इतना चटाकेदार नमक मिर्ची लगाई के लेके आए बाटी, वैसे हम प्यार करी थे प्यार। पेहटा ऐसे बाटे ई, तू प्यार करत हो, मार के दुई झापड़ अब उतार लियो जौन तोरे सौरी खरी प्यार के बुखार चढ़ा बाय। हमरे बारे में तो के सोचबे नाई करत, हम सबके बारे में यहाँ सोचन कि सब पानी में यहाँ धान बैठा दे भीज भीज, तो लाओ लेके चली गरम गरम भुट्टा मसालेदार सबका खवाई दे। और हमरे अम्मा के कही, कहा थी अब मार के तोहार प्यार के भूत अब उतार ले दुई झापड़। अरे बच्चा, समय आए तो तोहरो बारे में हियाँ सोची जाई। लाओ, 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 ललचुआओ ना भुट्टवा, लाओ दियो, खावा जाए कि एक ठो सब है। बड़की जिज्जी, कलुआ कहिया तुही बढ़ाए बाटिउ, बच्चा बच्चा सोना सोना कहि के तुही सिर पर चढ़ाए बाटिउ। ई नाय कहतू दुई झापड़ मारि के उन्हें सुधार लेई, तो मूड़े पे चढ़ाए बाटिउ। ए दखिनहा, चुप रहो। चार मनई के बीचे मइहाँ काव मारी उतने बाटिउ, उतना बड़ा लड़िका होई गया बाय। चलो घरा सिखा समझाई दियब। वाह कल्लू, बहुत बढ़िया भुट्टा लइके आए हो, नून मिर्चा लगाई के। एका खाए में बहुत मजा आए। बड़की अम्मा, भुट्टा खाए में तब मजा आए जब कौनो कजरी वजरी गाई के हमें सुनैबू तब। हाँ हमार कल्लू बेटा, तू हमें भुट्टा खवाए हो, तुहे हम कजरी नाई गाई के सुनाइब? सुनाई थे हमार बेटा तुहे। हो राजा मेहंदी ले आ दा मोतीझील से, जाके साइकिल से ना। हो राजा मेहंदी ले आ दा मोतीझील से, जाके साइकिल से ना। हो राजा मेहंदी ले आ दा मोतीझील से, जाके साइकिल से ना। हो राजा मेहंदी ले आ दा मोतीझील से, जाके साइकिल से ना। राजा मेहंदी ले आ दा छोटी ननद से पिसा दा, राजा मेहंदी ले आ दा छोटी ननद से पिसा दा, हमरे हथवा में रचा दा काटा कील से, जाके साइकिल से ना। हमरे हथवा में रचा दा काटा कील से, जाके साइकिल से ना। वाह, वाह बड़की अम्मा, वाह। पकड़ लेहैं बागवान चाहे होई जइहैं चालान, पकड़ लेहैं बागवान चाहे होई जइहैं चालान, लड़के लेबे हम छोड़ाई वकील से, जाके साइकिल से ना। तुहे लड़के छोड़ाइब वकील से, जाके साइकिल से ना। अरे मिसराइन, तुहूँ एक ठो गाय देतू कजरी वजरी। कबले सुनी बलम सबके बतिया, लई चला हमका विदेशवा ना। कबले सुनी बलम सबके बतिया, लई चला हमका विदेशवा ना। दिने रात जरी मरी खाना बनाई, खाना बनाई के सबका खियाई, तबहू सासू करथी झगड़वा, तुहे नैहरवा भेजाइब ना। तबहू सासू करथी झगड़वा, तुहे नैहरवा भेजाइब ना। कबले सुनी बलम सबके बतिया, लई चला हमका विदेशवा ना। कबले सुनी बलम सबके बतिया, लई चला हमका विदेशवा ना। गोरू बछरू सब करी अपना, कुछ न करे देई केहू कहिया, तबहू ननदी करथी झगड़वा, पनिया मा अगिया लगावथी। तबहू ननदी करथी झगड़वा, पनिया मा अगिया लगावथी। कबले सुनी बलम सबके बतिया, लई चला हमका विदेशवा ना। भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीजिए। आप सबके बहुत बहुत धन्यवाद।